कल्लू, का करत हो? हाँ, भैंसी के साथे कबड्डी खेलित है। त का टेढ़ बोलत बाट्यो? काहे न टेढ़ बोली? तुहे कहे रहन कि चली जंगले कलन, तब नाई आयो। अब केकरे संगरी बताओ आई हो? करे ठाऊ नहीं काय। हम जंगलवा कलन का करे जाबे? मंदिरिया कलन जात रहन, उ तो देखेन तुहे, तो यहरिया चली आन, नहीं तो हमरे कौन गर्ज रहा यहाँ आवे का? करे ठाऊ। लेकिन फुलगेना हुए चाहे जवन, विश्वास तो हमरे यकीन नाई होत है कि तू हमरे खातिर चली आईबू। काहे नाई विश्वास होत है, हाँ? काहे नाई विश्वास होत है, बता? विश्वास यह नाते नाई होत है, काहे से कि हम इतना खूबसूरत तो है ही नाई, और दूसरी बात कि रुपया पैसा तो हम कमाइत नाई है, तो तू का देख के अइबू हमरे लगे? एक बात बताई दी कलुआ, तोरे दिमाग में ना हरदम गोबर भरा रहत है, गोबर। एक बात ते हमें बताओ कलुआ, तोरे खूबसूरती नाते हम अइबे कि ते कमात धमात है तब अइबे? बताओ, ओसे हमें का मतलब बा? ऐसे देखेन तो हम चले आएन, हम कहेन देखी का मरत बाटे तू यहाँ। सुन, एक बात हमें बताओ, इतना दूर जंगलवा में अकेल भैंस लइके तै कहाँ आए बाटे? बताओ तो तनी हमें। अरे बाप रे बाप, उल्टा हमरे ही ऊपर वार, उल्टा चोर कोतवाल के डांटे। नहीं, नहीं, बताओ ना, आजकल हम बहुत सुनी थे कल्लू तोहरे बारे में। हाँ, खिचड़ी के दिने हम और सुने रहन, लेकिन वह दिन तो हमार सुन के देह जरी गया। हाँ, का सुनियो है तू, हाँ? का सुनियो है? सुनो, सुनो, मनियवा, पित्तुआ और पुदिनवा यह मिलके हमसे कहत रही कि स्कूलवा में की लड़की हुए, स्कूलवा छुट्टी हो जात है तो लइके जात हो का भानपुर ओकरा पोढ़ पे छोड़ के आवत हो। बाबा वाले जौन पैडलिया वाला साइकिलिया बा, मोटरसाइकिलिया, वही से। रामो राम बताई था, अब तो दादा हमार देह भर सुन के जर के खत्म होई गए। कोयला होई गए जानू। अब ये बताओ, तुम्हें मनियवा सार का करे बतावत रहा? वका जब सारे हम देख ली थे ना, तो पाव भर हमार खून जर के कोयला होई के भर भर उड़त है। तू वसे का बतियावत रही, वसे सार छीन रहा है वो। अरे, जैसे तू अपना हो ना, ऐसे तो सबका जानत हो। एक बात जान लियो, मनियवा पित्तो तो कुछ कहे ना, बहिन ये सब जानत है, जानियो। और हम हो का उन्हन के भाई ये जानित बाटी। कुछ कहे ना, नहीं, बहुत बुरा हो जाए, जान लियो। दुनिया भर के नौटंकी करे ना, ना बे, बोतलवा उठा के तुरंत गढ़ दिया बप्पा, ये जान लियो। अच्छा, तो केथुआ से हम छोड़े जाई थे, ई भैंसिया बैठाई के? जवन एक ठो तोहरे बड़के बप्पा के मोटरसाइकिलिया बा, पैडलिया मारे चलत है, वही से जात हो तू। बहुत सही कहियो, बहुत सही कहियो। और तौने बाबा के मोटरसाइकिलिया से, उनके तमाकू खाए पैसवे नहीं रहत, पेट्रोल भरेबे नहीं करते, कैसे मोटरसाइकिलिया से लेके जाबे? उनके पैसा कौड़ी रहते ना है तेल भरावे का, ऐसे पैदल लेके जाते हैं, सामान धरा के वैसे पैदल लेके चला आवत हैं। एक बात बताई दी कल्लू, सही सही बताई दियो, नहीं तोहरे बड़के बप्पा से हम जाके कही दिए भाई। अरे बाप रे बाप, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो। का होई गे रे, ई का होई गे? बड़के बप्पा से का जाके कहबो? हाँ, जब बड़का बप्पा खुद रोज पकड़ा रहा थे। दहिजरू पूत नहीं के, तो भगवती माई हाथ लेके चली जाए यही लागे, घुरकवा माई। हम ऐसने खानदान में बियाह करब, तोने कहा तो बियाह कैले, बियाह कैले, बियाह कैले। ऐसने खानदान में हम बियाह करब, जहाँ से दादा से लेके पोता तक पकड़ ले रहे। मने ई बताओ, बियाहवा तुहे हमसे करे है कि हमरे दादा परदादा और परदादा से करे है? अब बताओ, ई बिहान के बिटिया बियाहवा करे, केहू पूछे कि कहाँ बियाहवा करे हो, तो कहिए फलाने के यहाँ करे है, तो कहिए हो वही परदादा और दादा का नाम बताइए, तो कहिए हो वही छिनरवा के यहाँ करे हो, वो तो रोज पकड़ाने रहा था। मारो सारे बहुत खराब है। अच्छा, एक बात कही फुलगेना, ना तू हम्मे कहो ना हम तुहे कही। आओ कुल बात छोड़ो, आओ बैठो भैंसी पे, गावा जाए गाना। हाँ, हाँ, बैठे तो हम बैठ गई, लेकिन भैंसिया बैठे के बाद तो खाली हम ही भर दिखाई पड़ब। काहे? तो इतना मोट है कि का तोरे बैठे से हम छिप जाब का? अरे मोट नाई है एक करियावा, भैंसियो करिया ही, तहू करिया है, तो वहीं पे छिप जाबे, हम ही तो खाली दिखाबे। अच्छा आओ, ये भैंसिया बैठ के बतुआवा जा, लम्बे लम्बे से बतुआ ठिकात नाई है। नाई, नाई, हम भैंसिया नाई बैठब, हम चलेन अपने घरे। अच्छा, तू हमरे संगरी भैंसी नाई बैठत ही ना? हम घोड़ा गाड़ी नाई लेके आईब, यह भैंसिए लेके आईब। यही बैठाए के तुहे हम विदा कराए ना लेके आए ना, तो हमरो नाव कल्लू नाई। अब वैसे तोर बेकार नाव बा, ऐसे बेकार नाव का धर देता है आपन। सुनो, सुनो, हे दहिजरू पुतौ, हे दहिजरू पुतौ, सुनो, सुनो, हमरे बिटिया के छेड़ छेड़ काहे बतुआत है? फुलगेनवा, तू ऐसे कहे रहन पानी लेके आओ खेते, और ते यहाँ का करत है? हाँ, का करत है यहाँ? ये लफड़वा से का बतुआत है? मम्मी, हम पनिये लेके आवत रहन, तो की रहिया में ही मिल गए, तब पूछे ला कहाँ थे, कहाँ जाते हो, कहाँ जाते हो? हमको मम्मी पानी लेके जाइत बाटी। हमें बोला वाला ना, जाने हो? हम आए रहनी, ये आ रही मंदिरिया पे, तो हम कहे ना, दूध दूध दे दे, ले जा, अम्मा का दे दी है। तो ये पैसा लेके कहाँ आए रही? ओहो, धर्म करम के चीज में अब पैसा कहाँ चलत है? अरे आए रही तो हम कहन के जाने, व्रत व्रत रहत ही, दूध दूध दे दिया भाई, अपन खाई, फरहारी ढारी करियो। सही रे कलुआ। तब और का? अरे बाप रे बाप, जितना हम खराब तोका जानत रहन, उतना खराब है नाई तय। उतना खराब? मने हमरे इतना बढ़िया पूरे सातों आठों पुरवा पे मिली नाई केहू। जाने हो, इतना उतना कहाँ से आई गए? फुलगेना, संझा के मूंगफली, और मूंगफली लेके हम आई थे, आलू उलू उबाले रही, और आज फरहारी वहीं करब तोहरे घर ही। अच्छा हे कलुआ हे, तोरे अगर घी होई ना, तो आधा किलो लिहे आए। देखत हो भैया लोग, हैं? दूध देवे के बहाना एका का बलायन का, हैं? कि मने दूध दइ दियो के बहाना छिपाए लिहन, तो कहा थी घियो दइ दियो। जौने कि हमार भैंसिया लगते नाई है। लेकिन अब का करी, आस्की में लागत है घियो खरीद के देवे के परी। बताए नाई कल्लू, घिया है कि नाई तोरे है? है, है, घिया है, तीन भुरकी भर के धरा है। अच्छा तो भैया लिहे आए, सझवा का फरहारी हमरे ही यहाँ करे। अच्छा ठीक है सासू माँ। काव कहे कलुआ, काव कहे? अरे कुछ ना अम्मा, हम कहे न ले आई। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट करके जरूर बतायो और हमरे बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब जरूर करो। ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे खातिर हमरे चैनल के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो, दबाई के खुश रहो, मस्त रहो और बस्ती कार्टून 706 देखते रहो। बहुत बहुत धन्यवाद।